यार, ये पहले बताओ। हाँ। कहाँ रे चलतो आवा, कुछ बतायो तो नहीं यार। परसों ही तो आवा। अरे तो हमहूँ से बतौबे, बाप है तो है। अरे पास यार। खुशी मनाओ, पास होइ गए। पास होइ गया? और का। कै परसेंट हवा? ज्यादा नहीं, 60 परसेंट। अरे नाक कटा लिहा भैया। अरे सब लड़िकवा फेल हैं हमरे क्लासिया मा, हमहिन पास भाई। हाँ, एसी के सुविधा दीन, एसी लगवा दीन घरे मा। पास तो होइ गई। यही बरे हम ससुर बाहर नीमी पेड़ तरे सोवत ही, हाँ, कि हमार बेटवा पढ़ ले, तू 60 परसेंट लेके आवा है, टहरत, नाक कटा लिहा हमार। अब बताओ यार, हम तो जाना कि 80-85 परसेंट लउबे तू, हैं? और ओकरे बाद देखा, वो दोनों सारे लफंगा होत हैं, उन्हें के चक्कर में तू साले बर्बाद होइ जात है। ये दोनों तुम्हें उठा ले जात है, मारत है सब, हैं? इन्हें के चक्कर में बर्बाद होइ जात है तू, हैं? होइगा, यार, तू होइगा। तो क्या पाए लगे भैया। भैया, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। वालेकुम। अरे, खुश रहा बेटा। कब है? कहाँ? अरे यार, मारे नाक कटाए ले, बताओ, इनका हम एसी की सुविधा दे ही, हम नीमी के पेड़ के तरे सोइत है, पसीना हमरे होत है, हाँ। बेना हौकित है। अच्छा। इनके ससुर के ताईं एसी लगाए ही, और कूलर लगाए ही, पंखा लगाए ही, ये 60 परसेंट रिजल्ट लेके मारे नाक कटाए ले का? कंट्रोल, कंट्रोल, उदय। हमका लागे तू डरते उरते नहीं। अरे यार भाई, बहुत हम लड़का है, जानता है आजकल ये सारे इनके आदत बहुत खराब है यार, बहुत सीधा साधा है ना, जैसे भाग जाए, कुछ कह लिए तो थोड़े डर लागत है। मोटरसाइकिल लेके दिन भर ससुर उड़ा रहा थे। तेलवा भराओ तो का करबा? हैं? अब का करी, लड़का है भाई, एक ठे लड़का है। हाँ? भैया, नहीं तो एक ठे लड़का है। हवाई जहाज खरीद दिया। तो और गाडू पैदा कर ले होते। अब कहे दी खरीद दे, वैसी बात नहीं ना, इतना कमजोर हम तो फिर काहे रोना रोता है हमारा? अरे रोना यार, 60 परसेंट रुपया कम लावा है यार, नौकरिया न पाए यार। तो नौकरिया जब हवाई जहाज खरीद तोर पे नौकरी करे जरूरते कौन है? पढ़ाई माने में सब जीरो हैं। पढ़ा हम सब। एक जमाना रहा। बता दे। कौनो ऐसा मास्टर ना रहे जौन इनको सबका याद नहीं करते रहे, वही जमाना में। आज रोड पे मिल जात मास्टर ना, उतर के खाली खड़ा होत ही। काहे का? पंचर यही करते रहे। स्कूल के जितनी सरिया हैं खिड़की वाली, कौनो कबाड़ी बचा नहीं बा, जिसार हमका सबका न चीन्हत हुए। खिड़किया पाके के पहले तूर दिया इतना तो अच्छा है, तोहार लड़को इतना तो अच्छा है। और सुना, हम सब पढ़त रहे तो कितना पढ़त रहे बताओ, कबो कोनो मास्टर हमका तुका बुलाए, कितना सम्मान देत रहे मास्टर का। वहाँ के पहले मुर्गा नहीं बन जाओ जाता है जाए के उनके सम्मान में। हाँ, उनके सम्मान देत रहे। और का, तब आज गदहा बन के घूमत है, हजार बार भटकत है। जमाना दूसर बनी है, गदहा बनी है ससुर। वो जमाना दूसर रहन। अरे यार, बताओ तो सब, हम सब स्कूल जाई, मास्टर हर एक झोरा झोरा आम लाके दे दिया तरह कि ले जा, खा, टेंशन मुक्त रहा। केकर कैसे? दोपहरिया में यही करते रहे ये। स्कूलवा हम सब कहाँ पढ़त रहे? बगिवा तोहरे रही? अपने बगिया, अपन तो हरिया रही, स्कूलवा लगा कहाँ? अच्छा। 3-3 किलोमीटर दूर पैदल चला जात रहे सब ही। गन्ना के सीजन, गन्ना खवाई मास्टर का, घरे वरे में अन्ना गन्ना कभो कमी नहीं पड़ी। अबे। और का? बहुत चक्कर में ना पड़े इनके सारे इनके। नहीं, बिल्कुल नहीं। हाँ, तो का भा? अरे, वो जमाना याद कर, और इनका बताओ तो, जो ना पैसा किन के रहन पढ़ाई पीरियड में। जोन सरस्वती जी के लगे फूल आवत रहन, तो हम सब जिम्मेदारी रहत रही फूल उल के। और का? लोग बस के नहीं रहन फूल लो। सुबेरे भिनौखा डांड काट लेत रहो, घरे में आके फुलात रहन पेड़वा जाए के। अच्छा। और का, हम नहीं क्यों तूर ले जाओ के पहले पहले। वही ढेपनी पर से काटत रहो। ढेपनी पर से? हाँ, उचाल देत रहो लाई। अच्छा। और घर में फूल जाता है। कटहर के सब्जी तू सब खरीद के रखात होबा। जी, हमरे साथे मास्टर रहे, घरे के मनई हमरे जा घरे पूछा, कटहर कभो कम परा हुए बताओ। हाँ, रेलम पेल है। तो कौनो दिन बचाव ना रहन, जौन देखे घर में रहन नहीं आवत रहन। अच्छा। लेकिन तब हमसे देखा हिम्मत करके झेलत रहो। सब क्वालिटी बनाए रहो अपन सबके। वो तो दिखाता है हिम्मत। मास्टर खुशी खुशी पास करत रहे, कभो कहबे नहीं भाई, आओ तू परीक्षा में बैठा। उनके मतलब ही रहे कब जल्दी स्कूल से इनका सबको बाहर करी। फिर दूसरा साल झेले के पड़े हमका। तारीफ करता है बेइज्जती। बेइज्जती नहीं, ऐसे स्कूल में सब ऐसे पढ़ा। पढ़ाई रही, वही जमाना में कोनो पढ़ाई रही। तो आज सबके, हमारे सबके थर्ड डिवीजन पास है, लेकिन अब तब आप देखा जाना टॉप पे ही। टॉप पे ही, तब के थर्ड, आज के अच्छा, टॉप। थर्ड डिवीजन रहा। और का? थर्ड डिवीजन, हम तो सेकंड ही। क्योंकि बियाह के बता दिए कि ओके घर बाराती कितना हो रहे, गिन लेत रहो, तुरंत गाड़ी गिन लेत रहो, घर में खटिया गिन लेत रहो। अच्छा। तो हमारे अंग्रेजी भाई इतना तेज रहे। तब तू सब कुछ जानते नहीं रहा। बराती वालन के गाड़ी पंचर करी हम सब। का जानी, हम तो अंगूठा टेक ही भैया, हम कुछ जाने तो इतना यार। बरात उतरी तो हम सब पहले गाड़ी पंचर करी, बाद में उन्हें पैसा ली 50 रुपया, जे 20 रुपया मुसलमान चक्का खोलवा के ले जाके बनवा के देत रहो। अच्छा। और का 10-20 में बचाए लेत रहो, सेटिंग रहत रही ना उससे, पंचर वाले से। अच्छा। और का? मतलब खूब कमाने हैं। हमारे सबके जौन पढ़ाई रही ही, बहुत टफ रही। स्कूल के फीस कबो घरे से लिहिन नहीं। फीसिया 1 रुपया रही ना। तो कौन फीस ली है? अरे तो घरे के दम पे नहीं पढ़त रहो, अपने दम पे पढ़त रहो। जमाना, पुरनका जमाना देखा। हाँ, हाँ। 1 रुपया, आज के 100 रुपया। नहीं तो है। हाँ? ये तो है, मानो। तब फिर आजकल लौंडे का हमरे सबके बराबर चल पइहैं? वो जमाना भूल जा। हम सब दुपहरिया दुपहरिया अरारी के बीच में बिता देत रहो, मास्टर खुद नहीं पता लगता हम अही कहाँ, और ना घरे वाले के पता लगता हम अही कहाँ। और कभो हम सब स्कूल में बैठ के नहीं पढ़ा। अच्छा। या तो पेड़े बैठ के पढ़ा है, या तो फिर बगिया के अंदर, या तो खेते में। अच्छा। हाँ, वहाँ एकांत मिलत रहन ना। और स्कूल मार शोरगुल भरा है, केहू कुछ पढ़ता है, केहू कुछ, दिमाग हट जात रहन। और अपने मन से पढ़ा। मास्टर के हम सब साइकिल जैसे आवे, उनके साइकिल ले ली, लेकिन छोड़ लेते हैं। पकड़ ली। नहीं, अच्छा। पकड़, सम्मान, अच्छा, सम्मान में ना। कर। सम्मान में ले तो साइकिल ले ली, ओके बाद कह दी, "गुरुजी चल।" जैसे गुरुजी अंदर ऑफिस में घुसे, हम ये साइकिल लेके का जनी कोने कोने बगिया में कोने कोने में ऐसे कुदा दियत रही। अब तोहरे बाबू कबो कबो तुम्हें गरियावत बहुत यार, काहे का? तो रहना तो आओ तो रोज। अच्छा। हाँ, फेंकत। हाँ, हाँ, तो? वरहा रोज जाओ। हाँ, अच्छा। बताओ। अरे, वो का बताई तुझसे भाई, सुना दिया तो तू रोवे लगबा, भाग जाबा सब जने। वो जौन पढ़ाई पढ़त रहा हमसे भाई। बिना समझा के स्कूल मास्टर कभो नहीं मारे, लेकिन घर में कोनो दिन ऐसा बीते नहीं बा, जौन दिन मार ना खाए हुए। ये? और का? अच्छा, ये मार खा तो हमका बताओ अकेल, हुआँ से। हम अपने घरे में अलग से लतियावा जाए। दोनों जने खूब लतियावा। लेकिन हमार जो दोस्ती जौन है, जैसे गुड़ चिउटा, ऐसे ऐसे रहता। तब से लेके आज तक। आज तक कटी ना है। अच्छा। और का? ऐसा कांड नहीं बा, जौन दोनों जने न करे हो। सारा कांड कर डारे हैं। और का? जब अपने सब लतियावा गा रहन एक दाएं, जब इसमें मिलके लतियाए रहे। तू है? वो गलती से गाड़ी जाके लड़ाए दे। तो ये पीछे बैठा रहे। तो लतियावा गा रहे? मारा करें भाई, अब हमारे दूसरे के इलाका में हम कैसे बताई का अपना का, अपने इलाका में तो से रहिए। मारोगा, हाँ, ऐसे तो। अरे ऐसे पुट्ठा ना है मजबूत के, एकदम टनटन है सब। ये तो जब लॉकडाउन हुआ में बड़ा बवाल भा कि अच्छा। पुलिसवा दौड़ाई हमका सबका खेदी, तो हम सब फिर भागे दिया फिर 80 की स्पीड में। गाड़िया लेके? क्या? पैदल गाड़िया। गाड़िया तो वहीं छूट गए हैं। और नहीं, 80 की स्पीड में कहा, तुम सोचे गाड़ी ले रहे हैं। नहीं, जैसे मोटरसाइकिल चला चला ना, हमारे सबके स्पीड पकड़ ले रहे। सारे फेंकते हैं। फेंकत हैं, फेंकत। हम सब स्कूल में जौन कॉपी लेके गवा हाथ तक, कॉपी कभो घरे अउबे नहीं। काहे? सब लड़कियों निकाल लेते रहे हमरे कॉपी से, सब आपन लिखत रही, काम पूरा करत रही। हम सब इतना इंटेलिजेंट रही। अरे राम हो। और का, सब नकल कइके लिखत रहे ना। ये हमरे कैसे लिखत रहे, हम इनके का करता है अब दोनों जने? हम दो जने? हाँ। ये डॉक्टर हैं, हम बैंक चलाई थे। अरे। और का, और कौन कांड लेके आया? बता दिया सब। ये ना वो दो जने आज हम सुन ली, कहा कांड? तू का याद है कि नहीं, जब तू का जमुनिया पेड़वा चढ़ा देने जो 20 फुट सर रहवा ऊपरा? हाँ, तो चढ़त चला गए हैं, लेकिन उतरे के सहूर ना रहा, फिर डंडिया तूर के लेके हमका ऐसे लटक गवा, गिरा के नीचे वाला लेके। हिम्मत है। ऋतिक रोशन खान। तब तो आज करिए जो झुक के चलित कबो कबो। हम सब दूसरे का राय बताई तो अच्छे अच्छे मनई हमसे जो पूछा थे, "भैया कैसे काव करी?" हम सब कही कि हटा यार, दिमाग खराब करना है। हाँ, वो तो शकलिए दिखाती है दोनों जे जने। सलाह लेके मुसाफिर खाना लौटा नहीं। हाँ, जितना काबिल है दिखाता है। रिश्तेदारी चला गया अपने, बता दें रास्ता। जेका जेका दवाई दे दे हैं, हाँ। आज तक वो सार खड़ा नहीं भा। हाँ, आवे न होए कभो दोबारा। खड़ा कहाँ से होए? उमरिया ना रही ओके। अच्छा, खड़े ना होता है। अच्छा, बुजुर्ग मनई आए तो कहाँ से खड़ा हुए यार? दवाई देत रहो। तो कौन दवाइये देता है फिर? वही खड़ा होए वाला, जौन पैरवा से लचर पचर करते रहे। तो डॉक्टर देते हैं, तू देते रहे, तो अरे, डॉक्टर देते रहे, हम तो केवल लाए लाए देत रहो ना। अच्छा, बड़ा कलाकार रहे यार, बताओ। सब जने यार। तबे तो हम सब इतना बन के इतना आगे भाई। हाँ, तो देखा तो हम बहुत योग्य है तू। हाँ, कभो हमरे बाप से पूछा, हाँ। जैसे पूछ ले, देखा, 50 पुजारी वहीं तुरंते देहे, साला इतना रद्दी है, कुछ कहा कि नहीं। जौन कि हम सब लेकिन देवी भगवती एके सबके पूजा अर्चना बहुत कराम। बहुत। अच्छा। आज जौन कुछ है सब उन्हीं बदौलत है यो। हाँ। अच्छा। हम सब वही मंदिर पे देवी हिंगलाज के। हाँ। 10 बजे से 4 बजे तक रहन, 10 बजे से 2 बजे तक मंदिरे बीतत रहन है। और का? जब तक सेठ हरे दुकान लागत रही। चाटे के, चाटे के। अब तो नहीं जाई देख के ताए ना। हाँ। सब ठेलियन पे उधार होइ गया है ज्यादा, बंद कर दें जा। चल। बिनौखा जाई थे जब वही सब ना आवा रहते। तो तोहरे डर के मारे मने दुकान न खोले। नहीं, हम उनके डर से जाबे नहीं कि का खोलते ना, का कौन मतलब। और सुना, पढ़े लिखे के टाइम पढ़े से ज्यादा अलग चीज पे ध्यान दिया, तो पढ़ाई तू का आई, तू वही किताब ले रटा करबा। और जौन परीक्षा में आवत है, वो कुछ बाहर से आवत, कब बाहर से आवत रहना अपन सबके नहीं। और जौन बाहरी हवा होत है, उछिन्न कइ देई है। दोनों जने। 60 परसेंट बहुत है। अच्छा, तो फिर रुको ना, हम तो चला जाए, बहुत देर होइ गए, हम तो औरो काम करे का है। हाँ, हम सब तमाम काम है भाई। डॉक्टर, दो हाँ, नहीं, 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 दोनों जने जा। आप दोनों जने बहुत योग्य हैं। अब मिलके बड़ी हमें ऊब है। हाँ, जा, देखे इनके सारे के चक्कर में आया ना, अच्छा ही हम। साले बहुत हरामी हैं। अब तू सारी मेहनत करा करा। नहीं तो मारब बहुत हम, इनके दोनों चक्कर में न रहा कबो। अब करब। हाँ, अब ना करे कुछ। हाँ। अच्छा? हाँ।